बड़की जिज्जी, पुरबहा के खेतवा में बड़ी घास हमार जिज्जी, बड़ी घास है, देखत हो? पुरबहा कहियो सांस नाई ली, वस हुअती तो हम्मे जरूर बतौती। मान ली था तुमसे और दखिनहा से ना बतौती तो हमसे जरूर बतौती, लेकिन उनके खेते में रहा तो नाई बताई। पुरबहिया के बड़ा ढसक रहत है, जौन हमरे साथी संगरी रहत हू ना, यही से ती नाई बताइस होई। अहो, उनका लथियरू मेहरारू और घुरचाहे मेहरारू, घुरपिटे मेहरारू और छपटियावन के अम्मा सब गई हैं, तीन तीन बोझ काटी हैं, ठीक, लेकिन हमरे जलन से तुहे नाई बताई होइहैं। ठीक है जिज्जी, रहो रहो अखिया सब कुछ देखिहा। गन्ना छिल जाई और जहाँ हरियर गन्ना मिली, बताई बनाई। हाँ, रोज हमसे यही दुपहरिया में, "अरे ललका बताओ गन्ना कहाँ छिले चला जाए, बताओ ललका घास कहाँ काटे चला जाए।" बताई बनाई ठियंगा मुनहु कहिया हमहू, हमहू बहुत आइरी है। ललका जिज्जी यही लायक होती तो काहे नहीं है, गुस्सा लागत है, ऐसन बात करत हो, तनी घरिन तो सुलझी जात हो। बस तुमसे खाली के मिठुआ के बोल भर दिए तो तू कुल चीज बताए फिट रहबो। ऐसा कहत रहू कि उनके गन्ना में जौन घसिया छिले जात रहू कि केहू को नहीं बताए, केहू को नहीं बताए। वो दूसरा दिन गाँव भर में मेहरारू के बटोर के लेके पहुँचियो। हम कहेन, "देखियो, बड़की जिज्जी से पूछो।" बड़की जिज्जी जानियो ना, ये सत बात ही रहा। भतरा काटिन कुल बड़ी होशियार हैं, आई हैं, लगे बैठी हैं, और कुल तारीफ कइ दे हैं कि "अरे ललका, तू बहुत नीक है, बहुत शुद्ध है, आत्मा तहार है, बहुत सुंदर है।" तब जिज्जी तू ही बताओ, क्यों तारीफ कइ दे तो इंसान पिघल जाबे करी। तब वही वही बताई दियत रहे, लेकिन अब हम नाई बताइब। बड़की जिज्जी विश्वास करो एक दाई और हमरे बतिया के। ललका एक बात जान लियो, तोहरे बतिया के तक नाई विश्वासो कैली, लेकिन तोहरे आदतिया के नाई विश्वास करे लायक है। ऐसे तू गए रहू पार साल करिया काका खेत में घास काटे, और कांकर तूर तूर वही घासी के बोझे में लुकवाए रहू, जानू। और जब कहूँ जानी जाते तो वही हमरहू सबके बेइज्जती रहा है, तो यही सेती तुहे कहूँ लई जाए लायक नाई रहत है। काव पाव काव नोच घसोट के धई लेत हू। अरे जिज्जी किया नाई तूरत रहा, इतना कांकर फरा रहा, डल्लफ भर फरा रहा हुई, पूरे गाँव के मनई खाए का घाने है जिज्जी। अरे बहुत जने घरे सब्जी बने तूर तूर लइके जाए, इतना फरा रहा है। आओ करिया का बेटउआ लग गए ककरिया खोद खोद मुन दिस। और जिज्जी फूट फूट के भई रहे ककरिया, तना नीक लागे कि तुमसे काव कही हमार जिज्जी। और काकर दिहे रहिन एक दिना चुप्पे से ती करिया, तब लइके आयन नहा खायन वायन, बहुत मीठ रहे हमार जिज्जी कि तुमसे काव बताई। बाय हमार वही मेर कांकर नाई नीक लागत है। हम ढसरान कांकर पाई थई तो राबी के साथे खूब खाई थई, बहुत नीक लागत है हमें। अम्मा ही अपने चली जाई थे बड़की जिज्जी, तो अब वही बाहर कांकर बोई जाता है। अब यह साइत गन्ना में सबके गन्ना में कांकर होई, सबके आल टोटल। जानियो, अब जवन ढेसरान ढेसरान होई कि अब काव कैसे ककरिया फूट फूट के छितरान होई। और राबी लावत ही ना दुपहरिया मुँह खवाई हुआ थे कि अब तुमसे काव कही। आय हम्मे तो भेटकुला बहुत नीक लागत है, हम भेटकुला बहुत खाइत है। चली जाइत है खेते ही, अपने अम्मा के, हमरहू अम्मा के बलहुटा माटी है, और इतना कांकर हुआ था, खीरा, कांकर, तरबुज्जा, खरबुज्जा, ककरी के बहुत कुल चीज हुआ था, वहाँ सब्जी उब्जी खेत बहुत हुआ था। तो अपने अम्मा यहाँ जब हम जाइत है, बहुत भेटकुला तूर तूर खाइत है। तो हमरे अम्मा कहीं ऐसे तो भेटकुला खात रही, तब भेटकुला से रही गई हूँ। भैया हमार चिढ़ावत तो मारी था का बाय बाय डंडा। अरे बड़की जिज्जी, अब जैसे लइके घसिया गउँवा में पहुँचबो ना, ऐसा ही सेवाने में घास नाई है, पानी वहर भर गए, अब वहर ऊ घास के कटाई, ऊ घास के कटाई कि हमारी जिज्जी अकिया घरे ना चार चार पाँच पाँच बोझ खुटाई पर परा रहे घास। हाँ, और हमरे तो हमारी जिज्जी कही थे बिना भूसा में रहे हम खवाई तो नहीं अपने भैंसी कहिया। और बहुत हमरे बूढ़ा अपने भैंसिया के निराल घसिया खवावत ही। हाँ बहिनी दादा, और अब सबके घास होई गए खत्म। अब हमरे सब लइके चली थे ना, अब्बे देखे वाले घपर घपर तकिहे कि कहाँ से लइके आई, कहाँ से। अब्बे देखे बगिया में जैसे पहुँचबो सबके खड़मंडल मची जाई कि दादा कहाँ ये सब ताड़े रही। अरे मंदिर में सोहेला पंडा पुजारी, सोहे केवाड़ी दुआरी पे। अरे मर्दा मनैया सीमा पे सोहे, मौगा मरद ससुरारी में। मर्दा मनैया सीमा पे सोवे, मौगा मरद ससुरारी में। ओए, ई तो लागत है कलुआ हुआ गावत है। कहाँ ई टहरे घूमे गए रहा? तोहरी सबकी नहाई तो टहरे नाई गए हम घास के बहाने कि थोड़े थोड़े घास लेके चली आई है। बगलिया हम गहुराई थे इतना बड़क के घास के बोझा लिए है। अरे हो लियो बड़की जिज्जी, हो लियो, पिछवा ताको कलुआ कहिया। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ये दहिजरक पूत कहाँ रहा, एतना कुल्ले काटिया है। हमरे पया तो सारा 2 घंटा काटत काटत मरि गयो। अरे दखिनहा, अब तुहें घास काटे का जरूरत है? देखा तू कल्लू कहिया, जवन हचाका बोझ लिहे बाटे। अरे नाही ललका काकी, गलतफहमी में ना रहो। ई फुलगेनवा काटे रही, गहुरात रही तो कही साले लिहे चलो। हम कहन लाओ लिहे चली धराई दी ओकरे घरा। देखत है बड़की जिज्जी, देखत है? ना दहिजरू पुताऊ कहिया कि तो लीलक ना दे, तसला भर लीलक हम दे, काम दूसरे करे। हम जब कहे हुई थी कि चल कलुआ घास ढोवाले, तब मिर्गियाए लगते, ना जाते, इनके घाम लागत। अहो देखो फुलगेना कहिया ही, ओत्ता बड़ा बोझा घास लिहे जात है दन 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 दन। बेचारी फुलगेनवा, ओकर छोट छोट हाथ गोड़, आ एतना कुल काम करत ही, एतना बड़ा बोझा लिहे रही, थकी जात रही, तो हम कहन ला हम मदद कर दी। और तोहरे से तो बड़ी बड़ी बाटी हो, एक एक मुट्ठा घास लिहे है। नहीं, नहीं, जाओ फुलगेना काम करो, गहुरात रही, तू जाओ कर मदद करो, जाओ मदद करो, वो नहीं घरे जाओ खायो, घरे दिखाए ना पड़ो, जौन तोरे बिना सब्जी के नाई सरकत है, हरी सब्जी चाही, आलू ये नाई खा सकते ना, हरी सब्जी चाही, आयो दिए तसला भर ली लियो। अब मम्मी जो कह दिया ना तो गुस्सा ही जाबो, जितना हमें फुलगेना मोहात ही ना उतना तू मोहाती वहाती नहीं। कल ही आई करैला के सब्जी और रोटी बनाए के टिफिन में लाई के लुकवाए के हमें दी से, जानो खाए बहुत बढ़िया लाग है। अब तू जो देखू खाना ना तो लीला ढकेला मारा कुछ अब कुल कई ढारत हूँ। और सलोनिया कहीं 15 रोटी खात हो, 17 रोटी खात हो, ये कुल करबो नौटंकी। नाई, नाई, देखो दखिनहा, खाना पानी दीन करो भाई, लड़िका के हमें ना करो। नाई जो कहूँ चार मनई में कही दी सही सही ना, तब ये सब कहिए कि हो देखो दादा, लड़िकवा खनवे नाई देती, लड़िकवा अंते जाए खात पियत है, तो ऐसा ना करो कि बेइज्जती हुए। अच्छा ठीक है जिज्जी, लेकिन यह है कि जब घर कमवा नाई